हो पिया मनवा ना लगई नैहरवा में, हो पिया मनवा ना लगई नैहरवा में, नैहरवा में हो नैहरवा में, पिया मनवा ना लगई नैहरवा में। आधी आधी रतिया कई याद तोहर आवई हो, याद तोहर आवई और बहुतई सतावई हो। होखल नाही सबेरवा में, पिया मनवा ना लगई नैहरवा में, हो पिया मनवा ना लगई नैहरवा में। अरे जिज्जी, जीजू के लगे फोन लगाओ। अरे बच्ची, लगाइत बाटे, का करी, कान कहाँ बाटे, कान काव करत है, का जनी चाय पानी कुछ पीन खाइन कि नाई खाइन पीन, कुल बड़ी टेंशन है। जिज्जी लगाओ, बतुआवा जाए जीजू से। अच्छा रुको, लगाइत है, देखित है का करत बाटे। हेलो, हाँ झिनकू बप्पा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और हो मोटका डार्लिंग, का हाल चाल है? भाई, यही हमार छोटकी बहिनिया बैठी है, ऐसन कुछ ना बतुआओ। अरे जिज्जी, का बतुआत है जीजा? कुछु नाई बच्ची, मुराही करत है, जनता है तोहार जीजा मुरहा है। हाँ जानित है जिज्जी, हमरो से थोड़ा मुराही करत है। अरे का मुराही कीन है? बताओ तो बच्ची, का मुराही कीन है तोकरे साथे ये? अरे जिज्जी, काहे तने चौंक गयो? कहत ना रहे जीजू कि चलो अब की तू चलो हमरे घरे। हाँ, हाँ, पूछ लियो, पूछ लियो, तोहरे हरदम सक्के दाबे रहत है। अच्छा चलो, ई कुल बात छोड़ो, ई बताओ कहाँ हो, का करत हो, मने कुछ खाए पियो कि नाई खाए पियो बही? नहीं यार, खाए के तो कोनो जुगाड़ नाई लागे, हाँ, पिए के जुगाड़ भय रहा। झिनकू बप्पा, बहुत दिया तो जा रहो ना, हाँ, घुस के नाई कि तू शुरू हो गयो नहीं पिए कहिया। हे भगवान, एका तो लड़े के बहाना चाही। अरे हम का पिए के कही थे हम? चाय पिए के जुगाड़ लाग रहा, चाय पिए के। अब खाना कहाँ मिल जाए चाय के साथे जुड़ते? सुनो एक बात, केहू हियाँ झिनकू बप्पा खायो ना, गाँव अपन ठीक नाई है, जानो कि नाई, और रामपुर वाली है तो और ना खायो पियो। ललका से कह के आयन है कि तो हमरे घरे बनाई दियो चार रोटी और कि तो अपने घरे बुलाई के खवाई दियो अपने बड़े जने कहिया, जानो। अच्छा ई बताओ झिनकू बप्पा, कहिया अइबो? अरे यार, मना तो कहा था उड़ के चला आई, लेकिन काव कही, जेबी में पैसा है नाई, साइकिल पंचर पड़ी है। इहे तोहरे ऊपर देह जरत है और कुछो नहीं, जानियो। जौन कमाने तौन यहाँ वहाँ लुटायो फुकायो। आज जब बियाह गवन होई गए, तब तोहरे कमाई में आग लाग गए, धुआं फूटी गए। अरे तो ऐसन करो ना, अपने अम्मा से कह दो कि हमरे मोबाइल में कुछ पैसा वैसा भेज दिए, यही निकाल लिए कहूँ तो चला आई। नौटंकी ना करो, अम्मा के एको रुपया है नाई, जानो। भैया कहीं ना कि दिया, बाद दिया, बिहान दिया, परसों दिया, वैसे ऐसे कह के लटकाए रह गए, अम्मा के एक चार आना नाई है। अरे तू अपने भैया के तो बात ही ना करो, सार कबो अपने बात पे खरा उतरा है कि उतरबे करी। अरे तू बहुत खरा उतरत हो, जानित है तू कितना खरा वाला हो। काव कहे ना, बियाह में सार रेडियो दिए कहिस रहा, अभी तक नाई दीस, और टेलीविजन और मोबाइल कुल के जमाना आई गए। अपना कमाओ, अपना खरीदो, जानो भाई, छोट बहिन बाटे, वो दे हैं कि नहीं दे हैं कुछ। आचार प्रचार करे के बात तू जान लियो, जानो, हमें कोनो आचार प्रचार के जरूरत नहीं है, समझो कि नहीं? नहीं तो अगर जो घर छोड़ के गयो चौवा चांगर यार वार बेंगा भे, तो फिर जान लियो का हुई। ठीक है, नाई जाब, कोनो बात नहीं है, लेकिन जौन तोहरे भैया जौन है रोज कांड किए बैठा रहा था ना, रोज पुलिस आ रहा थी, नेता भैया न होते तो पता नहीं कई दाईं हुला गए होते अब तक। अरे बड़ा हुला गए होते, का बोला था नौटंकी करत बाटे हो। मने अबहीं जब हम नाई हई तब कही था ना जाओ, ओकरे बाद तो यार वार पैथड़ा कटते ही रहो। कहाँ तू हम मना करे जात रहे कि प्रचार करे ना जाओ, अच्छे महीना से तो करत हो प्रचार। बप्पा, ई बताओ भाई, कितना दूर है? जब तोका बैठे रहे के, धक्का नहीं लगाओ के, तब तोका दूर से का मतलब है रे? बप्पा, वहाँ बिस्कुट उस्कुट मिली खाए के लिए? हाँ, हाँ, बिल्कुल मिली, बिल्कुल मिली। बिस्कुट खायो और तमाम धरे रहती, उनके अम्मा धरे रहती, कुल लुकवाए लुकवाए। जाए निकाल निकाल ले आए है, भूख दी है वही महिया। अच्छा, तो तू एकरे माने अपने लिए तू हम्मे लेके चलत हो नहीं? अरे अब वो तो हइये है, लेकिन तोर बड़की अम्मा कह रही कि कलुआ के लिहा मोह लागत, हम कहन चल कलुआ ते चला चल। बप्पा रहिया जाना था। चुपचाप बैठा रहो, ठेला हाँकी तोहरे सवाले के 50 ठो जवाब देई, हैं? बप्पा जौन पूछी तौन बतावा करो, हाँ, नहीं जेकरे जेकरे हियाँ जात रहो रतिया में हम कह देब बड़की अम्मा से। बस सर उठा के पटकब छितराई जाबो, हाँ? तोरे बड़की मम्मी कह रही जाए वहाँ खाना खाई ले, वहाँ पानी पी लियो, वहाँ चाय पी लियो, समझो? वैसे हम नहीं कहूँ जाते हैं, कहो तो बताई तो, जो 10 मांगा था ना, दे दे तुम्हें, लिहो। बप्पा कब पहुँचा जाई? पहुँच गवा गबे, यह घर आ हुआ है। अरे हो लियो। अरे भैया, तोहार मामा लागे, ऐसे इनके स्प्रिंग फिटे रहत है, ऐसे चले करत है। हिलनू मामा नमस्ते। खुश रहो, खुश रहो। जीजा जाई जीजी के बुलाए लाई, गई है गौवा में एक जनी से मिले। अरे झिनकू बप्पा, कब आयो? हम कब आए का बात छोड़ो, तू ई बताओ केसे भेटाए गए रहो? आई जाओ भला भे नहीं का, एक जनी हमार सखी रही, बुआ लागत रही गौवा में, कवन ही जात रही अपने घरे, उन्हें गए रहन विदा करे। हैं, नहीं का तनी तनी बाती पर चढ़ जात हो तू। बड़की अम्मा, नमस्ते। खुश रहो कल्लू बच्चा, खुश रहो कल्लू बेटा। अरे कल्लू चला आयो, बहुत तहार याद आवत रहा हमें। बप्पा वाली बतिया बताई दी बड़की अम्मा के। आए, कौन वाला बात कल्लू? बड़की अम्मा, हम देखो कौनो बात ऐसा नहीं बताई थे। बड़के बप्पा बहुत जात रहे रामपुर वाली यहाँ बैठा रहत रहे वहीं कुल आपन, और कान कोनो मेहरारू के लेके गए रहे बैंक वैंक में यहाँ। बड़की अम्मा, हम बहुत ज्यादा नहीं जानी थे। झिनकू के बप्पा, ये हम का सुनी थे, जौन हम तुम्हें मना किए ना, वह काम तू करत रहो नहीं, यही से तू नहीं हमें लियावे आवत रहो कि लाओ लियाए चली। जाने हो, यही तहार आदत बहुत नीक है। अरे यार, तू ये कलुआ के बात विश्वास करे लागी है, 20 रुपया पकड़ा दी तो तोहरी बारे में पता नहीं का का हमें बताई दी। बप्पा, हम का करे झूठ बोले जाई? और तू का बोले थे बगिया में यहाँ जात रहो, रतिया रतिया बैठा रहत रहो। बड़की अम्मा, हमार कौन गलती पड़ी है कि हम बताई किए जाते हैं? का बोले थे, उन्हें कहा कि यहाँ गांजा पिए या बीड़ी पिए, वो का कुल तू देखो नहीं बताए हम। बहुत होई गा झिनकू बप्पा, बहुत होई गा। तहार आदत ना सुधरा है ना सुधरी, जानियो।